अरे दुलहिन, तू तो अपने नैहरवा से ढेर कुल्ले मिठाई ले आयु। चाची, मिठइया हमरे भौजी घरा बनाए रही। घरा हमरे तीन चार ठो भैंस लागत है, गाय लागत है, तो जल्दी जल्दी महिया मिठइया जेतना लाए पायन, वतने बान्हि के लायन, और ज्यादा नाई लायन। बड़की जीजी, यतरा मिठइया कम नाई बाय, यतरा मिठइया तो अबहीं कम से कम 10-15 दिन तक चले, और तो अबहीं गठरिया मा बान्हे बाटे मिठइया। हाँ, हाँ, मिसराइन, यही मारे अतरा कुले मिठइया लइके आयन है। 10-15 दिन तक इहे मिठइया खाब, खाना पानी बनावे के चक्कर मा नाई परब अब। बड़की जीजी, तहार नंदी आए हई, तो वन्हे खरती खनवा तो तुहे बनवही के परे। ननदी न फनदी, नंदी हुए वे कि पनौती हुए, वनके चले ई तो हमार पूरा घरे लूटि लइके चली जाए। हम उन्हें खरती खाना वाना ना बनाइब, उनके बहिन हुए वही बनाए के उन्हें खवावे। शांति रहो, शांति रहो, ठंडे दिमाग से काम लियो। तुहें खाना ना बनावे के परे, एकरे नाता तुहें एक ठो आइडिया बताइत है हम। हाँ, हाँ, चुरकहा चाची, तुही कौनो आइडिया बताओ। और तो नंदिया हमार आइ गे बा 10-15 दिन रहे, हमार तो दिमाग खाए ले। हमार बात मानो दुलहिन, तो दूनो परानी होइ जाओ अलगे। अंगनू से कहि देओ, वह आपन अलगे चूल्हा बारे और तू आपन अलगे चूल्हा बारो। जब तोहार नंदिया चली जाए, तो फिर दूनो परानी साथे बनवे खाए लाग्यो। हाँ, हाँ, बड़की जीजी, चुरकहा चाची बहुत बढ़िया बात बतावत हैं। हाँ, हाँ, बड़की जीजी, यह चुरकहा हुए चुरकहा, यनके अतरा दिमाग तो ये पूरे गौवम केहू के नाई होए। चिंके के माई, कहाँ हयो? कुछ खाना वाना मिले कि नाही? हे दिया खाओ, कब से हम दुआरे बैठ के अगोरित है, कुछ खाना पीना बने हुए तो लाइके दे खाई, भूख लागी है और हमार बहिनियो भूखानी है। और हियाँ यही चुंगलहियन का बैठाई के पार्टी करत है। खाना पीना बनई के हम न खवाए पाइब। भुखान हुओ तो जाई के बनई के खाई लियो। आज से हम अलगे रहब। काव कहत हो अलगे रहबू? हियाँ रिश्तेदार आए हैं, बढ़िया बढ़िया तुहे बनई खवावे के चाही, आदर सत्कार करे के चाही, और तू कहत हो हम अलगे रहबे? हमरे दीदी का बढ़िया बढ़िया बनई के खवावे के चाही, आदर सत्कार करे के चाही, और तू मटका कहत हो कि हम अलगे रहबे। जौन हम कहित हई, तौन हम होश हवास मा कहित हई। रोज रोज तू बहुत नौटंकी कइली हो, लेकिन अब नाई। बहुत टार्चर किहो तू, लेकिन अब हम नाई सहब। अब मोटका केहू के नाई सही है। अलगे बनाओ खाओ, अपनो खाओ, अपने दीदी का खवाओ, और जितना सेवा सत्कार करे के होए, उतना सेवा सत्कार कइ लेव आदर। ई काव करत हियो भौजी? काहे भैया से अलगे होती हियो? भैया से काहे इतना झगड़ा करत हियो भौजी? मोटका, काहे इतना नाटक किहे बाटियो आज? खाना पीना नाई बनावे के मन बाटे, तो रह दियो, ना बनाओ आज। लाओ, आज मिठाइये से काम चलाए लीन जाए, इतना ढेर का तो मिठाइयो लाए बाटियो। अबहीं जौन मिठइया खवाए रहेन, वसे तहार पेट नाई भरा? काहे मोटका सबके सामने बेइज्जती करावत हू? जौन मिठइया खवाए बाटू, वसे पेट थोड़ो भरत है। वह लात घुसा खवाए बाटू, लाओ वह रसगुल्लवा खवाए दियो, छेनवा खवाए दियो, काजू कतरिया खवाए दियो, और हमरे दीदी का खवाए दियो, हमार दीदी बहुत भुखान बाटी। ई मिठाई हम तोहरे खरती नाई लाए है, अपने खरती लइके आए ही, दखिनाही खरती लाए ही, चुरकहा खरती लाए ही, मिसराइन खरती लाए ही, अपने पार्टी खरती लइके आए ही। तू और तहार बहिन आपन देखो। अंगनू, बहुत नाटक किहो, अब ज्यादा नाटक ना करो। उ तो मोटके दुलहिन अस रहा कि इतना सहि लहि के और तोहरे घर मा परी रहि गई। दूसर के मेहरारू होत तो गठरी उठाए कब तक का जानी कहाँ चली गई होत। जब से आए बेचारी, तब से घर भर करकचवे नाधे रहत हो, तबो ई सहि लहि के तोहरे घर मा आपन दिन काट लइ गए। अच्छा चुरकहा बूढ़ा, तू ही हमरे घर मा आग लगाई, एकर मतलब। अब मोटका दुलहिन कहि दिही अलगे रहा तो अलगे रहिहैं, और ज्यादा टपर टपर करो ना, नाही तो दहेज प्रथा के केस कइ देहैं, जाबो अंदर। बूढ़ा टूढ़ा, ई तोहरे कुल कीन धरा हुए, तू ही इतना मोटकी का दिमाग देहे हयू। अंगनू भैया, बाती से मानी जाओ, नाई तो फिर पुलिस के लातेन से मनबो। मोटका दुलहिन का कमजोर न समझो, हमरो सब मोटका के साथे है। चुरकहा चाची, तू टेंशन ना लियो, यन्हे भरक तो हम अकेले हई, ये यक्का हाथ भरक तो हमरे है। मोटका, काहे एन्हन के बाती महिया आई गऊ चुंगलहियन के? एन्हन का तो कामे हुए सबके घर मा झगड़ा लगावे का, आग लगावे का। गौवा भरे महिया का जनी केतना घरे इनके सब जने मर्दे मेहरारू मा अलगे करवाए दिहिन, उहे हमरो घर मा करवावत है मोटका। एन्हन के बाती महिया काहे आई गयू? झगड़ा का लगावत ही? सहिए तो कहती ही। अरे, उ तो हम इतना दिन से तहार बर्दाश्त करी थई, नाई अब तक का जनी का केहे अब ज्यादा नाटक ना करो अंगनू बेटवा, आपन भलमनसी चाहो, आपन इज्जत चाहो तो जाओ अलगे बनो खाओ, अपनो खाओ, अपने दीदी का खवाओ। और मोटका दुलहिन कहि दिही अलगे रहब तो अब अलगे रहिहैं, और झगड़ा बवाल अब नाई करे के है, और ज्यादा यह खड़ा होई के अब परबचनी ना सुनाओ। और ई बाँटि देइत है घर दुआर अब्बे हम, दुई कोठरी तोहरे हिस्सा में कइ दीत है, दुई कोठरी इनके हिस्सा में कइ दीत है। अब बीचे महिया अब्बे अपने बुढ़ऊ से कहि के टाटी बन्हवाइ दीत है, न तू उनके ओर ताको झाँको, न ये तोहरे ओर झाँके। अब जाओ। बड़की जिज्जी, थरिया लोटा बर्तन जौन हुए लाओ, आधा दइ दियो। थरिया लोटा इन्हें कहाँ से दइ दी? अक्को खरीद के लइके आए हैं गिलास कटोरी, जौन इन्हें दइ दी? थरिया लोटा बाल्टी कुल हमरे नैहरे के बर्तन हुए, अक्को बर्तन इन्हें हम नाई दियब। जाए खरीद के लइके आवे, वही में अपनो बनवे खाए, अपने बहिन का भी खवावे। जा मोटका, बहुत मेहरारू हम देखेन, लेकिन तोहरे अस मेहरारू हम नाई देखेन कि अपने मर्दे से अलग होई गए और भिखारी बनाई छोड़िस।